बहिनी हरो, जाने हो हम गए रहेन कानपुर, हाँ, और कसके गए रहेन, ट्रेन पे बैठ के, रेलगाड़ी। पहली पहली दाईं बैठी रहेन भैया, बहुत नीक लाग। यस भा, कानपुर वाली जिज्जी के बेटवा के रहा मूड़न, तो हमहू सबका बुलाए रही, हाँ। तो मालिक हमार कहिन कि चले क है। हम कहेन, "अरे ठीक है, चलबे।" कहेन, "नहीं, रेलगाड़ी से चले क है।" अरे हमार जुआ जौन है, रतिया में नींद ना आई हमका। उके बाद जौन है, हम सबही गएन भैया, जौने रोज जाए के रहा, तो अपन हम सबही गएन। हाँ, रुदौली स्टेशन गएन, पहुँचेन भैया। अब रुदौली स्टेशन गएन तो मालिक हमार बैठाए दिहिन, कहिन हम टिकट ले ली। हम कहेन ठीक है। टिकट लिए गए भैया, और टिकट लिए गए तब ले हुआँ जौन है लाग रहा बाजा एक ठी, और बाजा से एक ठी बिटिया बोले लाग, हाँ, बिटियावा कहे, "टिंग टांग, बनारस से जाए वाली जौन गाड़ी है, उ अबहीं रुदौली पहुँचे मा 1 घंटा देर लगाए।" हाँ, टिंग टांग ऐसे बतलाए। अरे भैया, समोली गाड़ी, हाँ, समोली गाड़ी के बारे में बिटिया के पता रहा। ओ जौन है, हाँ, बार बार बतावे, हाँ, टिंग टांग, टिंग टांग करे, बोला सब बतावे। और बहुत सुंदर आवाज, बहुत बहुत नीक आवाज रही उके। तो मालिक आए टिकट लेके, हमसे कहेन कि इके आवाज सुना करो, वो जौन है ये अपनियो गाड़ी के बारे में बताए। हम कहेन ठीक है, ओ यही भा, हाँ, वो बिटिया ना हुआ तो हम सब जाने ना पाए। तो बताइस टिंग टांग, कानपुर जाए वाली जौन पैसेंजर यहाँ है, वो आवत यहाँ है प्लेटफार्म नंबर 2 पे। अब भैया हम सभी भागेन 2 पे, झोरा झंडी उठाए के आपन। अब हुआँ गयन, हुआँ देखेन, अरे सगरो मनई जान परे कानपुरे जइहैं। हाँ, क्यों, अरे सबही कानपुर। भैया ट्रेनिया आई, रुकी। अब लियो, ये ठेलम ठेली, ये ठेलम ठेली, कौनो जतन मालिक हमार दीन हमका धक्का। हाँ, हमहू जौन है ढनगनातन गयन अंदर, ये आए पाछे से। उके बाद भैया हम दौड़ के गए और देखेन कि खिड़की वाली सीट खाली रही। हम हाली से जाए के बैठ गए। हम कहेन, "अरे वाह भैया, खिड़की वाली।" मुला का बताई, हाँ, खिड़की के जौन पल्ला लाग रहा खिड़की में, हाँ, यस नहीं रही, पल्ला लाग रहा, पल्लवा रहा बंद। अब का करी, हम कहेन, "लाओ पल्ला खोल ली भैया।" तो जो हम ऐसे पल्ला उठायन तो खुल तो गा हमसे, हाँ, खुल तो गा। हम ऊपर जैसे छोड़े, फिर धम्म से नीचे आए गा। हाँ, फिर मालिक हमार आए, मालिक कहिन, "यस ना करो, चोटाए जइहो।" तो मालिक हमार फिर ऐसे उका, हाँ, ऊपर किहिन, ओ उमा कुंडी लाग रही, हम देखे नहीं पाए, उके कुंडिया उका फंसाए दिहिन। तो मुला फिर कहिन, "यस खुलत है।" हम कहेन, "ठीक है भाई, जान गए हमहू।" उके बाद हम चार पांच दाईं उका खोलेन बंद करेन। हाँ, दुई पल्ला रहे, एक ठू काचे के रहत है और एक ठू जालीदार पल्ला रहत है। तो भैया हम सीख गए, अब बैठी रहे। तो अब हम बाहर निहारी, जो बाहर निहारी तब ले का देखित है कि हमका अंदर जौन है ऐसे लागे जैसे कहूँ से खूब हवा चलत है। अरे ऊपर देखेन, ऊपर देखित का देखित है, पंखा लाग रहा। हाँ, तीन तीन ठी, तीन ठी पंखा रेलगाड़ी मा ऊपर। अरे दादा, पता नहीं के चलाए दिस, हम जाने नहीं पाए। दुई ठी चले हर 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 हर, एक ठी ना चले। तबले देखे तो ऊपर एक ठो मनई बैठ रहा। हाँ, रेलगाड़ी यस नहीं कि जैसे बसा में हुअत है, सबही बैठ रहत है नीचे, यस नहीं हुअत। नीचो बैठो, ऊपरो बैठो, बीचो में बैठो, अरे बहुत सीट रहत। तो मनई जौन ऊपर रहा, उ कहूँ से निकारिस कंघी, ऐसे पंखा का चलाइस भैया, पंखा चले लाग। हाँ, तीनों पंखा चले। अरे हमरे घरे एको नहीं, ट्रेनिया में तीन तीन पंखा। भैया पंखा हम देखें, जब ले देखें कि रेलगाड़ी जौन है उ चले लाग। अब गाड़ी चले लाग तो हम बाहर निहारे लागेन, हम कहेन लाओ देखी। अरे भैया बाहर निहारेन, देखित का है, सब बिरवा भागब शुरू कर देहेन। हाँ, सब आमे के बिरवा, नीमी के बिरवा। देखी बिजली खंभा भागे, खेत भागे, अरे मनई मानुस सबही भागे। अरे दादा, हम तो पहिले दाईं देखे रहेन बिरवा का चलत। हाँ, हम कहेन, "अरे देखो, आमे के बिरवा भागा जाता है।" मालिक हमरे कहिन, "चुप, यस कहा जात है?" हम कहेन, "अरे देखो तो बिरौना भागा जाता है।" कहा है कि अरे नाही, रेलगाड़ी भागी जाती है। हम कहेन, "अरे तू बाहर निहारी हो महाराज, बाहर देखो, बाहर आमे क बिरवा भागवा देखो, अरे बिजली खंभा भाग गा।" ये हमसे कहा थी, "हे तू हमार हियाँ हँसी ना उड़ाओ, चुप रहो, हाँ, मुँह बंद करके, जो कुछ जनती हो नहीं, हाँ, तो जौन है हियाँ आपन सिरियापन ना देखाओ।" भैया हम चुपाए गएन, चुपाए गएन, का कही। अब जब सामने देखात है, कबो कबो यस हुअत है, ये अपने का बना थी बड़कई ज्ञानी, हाँ। अब हम कहें चलो जाए दियो, उ तो हम जनबे करी थे के सिर्री है, वो हम जानी थे, हम कहें जाए दे भैया, आपन बैठी रहेन, आपन चलत रही ट्रेनिया। तबले बहिनी, हाँ, अबे चली नाही, तबले आवाज आवे लग, "चाय, चाय", ऐसे, हाँ, और कहे, "गरम समोसे ले लो, गरम समोसे।" भैया सब बेचे, तो हमसे कहिन, "चाय पीहो?" तो हम कहेन कि "हाँ, पियाए दियो चाय।" भाई, तो चाय लेके दिहिन, चाय लेके दिहिन, भवानी काटा, दुई कुल्ला चाय 10 रुपया के। हाँ, हमरे गाँव में 2 रुपया के बिकात है। तो मुला जौन है, तबो हम कहेन, देखियो, केहू कबो कही ना पावे, हाँ, कि जौन है, फलाने के दुलहिन जौन है, उ कबो रेलगाड़ी क चहिये नहीं पीन, यही खातिर हम पी लिहन भाई, हम पियन। नीक ज्यादा नहीं लाग, सही बताई, मुला पियन भैया। तो पियन, ओके बाद देखेन, हम इनसे कहेन, "ई बताओ, मनई ऊपर कस के चढ़ा है, हमका बताओ।" तो कहेन, "उ सीढ़ी लाग रहा था।" भैया, हमहू सीढ़ी से चढ़ेन ऊपर, हाँ, दूसरी पे। तो चढ़ेन उतरेन, चढ़ेन उतरेन, सब किहन। तबले हमसे बताइन, कहिन कि सुनो, इमा गुसलखानो रहत है। हम कहेन, "अच्छा।" तो हमका जौन है, लइके गए, देखाइन, कहिन, "जो जाए क होए चली।" हम कहेन, "हम अबहीं नहीं जाबे।" ओ भैया गयन उमा। तो जो गयन तो उमा देखी थे कि अंदर लाग रहा शीशा, हाँ, शीशा लागल, शीशा के निचवा जौन है, एक ठो ऐसे गड़ही अस रही, उमा नल लगाए रहे। तो जो टोटी ऐसे दबाओ तो पानी गिरे झरझराए के। भैया, ओ जौन है अंदरवा जौन है डगर डगर, डगर डगर हिले। मुला बहुत नीक लाग हमका, शीशा में आपन मुँह देखेन, हाँ, नल से हाथ धोए, मुँह धोए, सब धोएन। समझ लियो, पूरा हम कानपुर पहुँचत पहुँचत 20 दाईं गा होबे, हाँ, उ 20 दाईं हम गएन गुसलखाना, हाँ, देखे जाई भैया, पहिल दाईं बैठ रहेन। तो फिर आपन जौन है, जो हम आपन यही सब करी, आपन देखी चारों कइती। जब ये सब रहा, तबे देखेन, हाँ, बहुत जने जौन है, पत्ता खेलत रहे हुआँ, हाँ, बहुत मनई पत्ता खेले और बतलाए, और बतलाए का, बतलाए तू भैया केका वोट देहो, तू केका वोट देहो, यही बतलाए। तो केहू कहे कि नहीं, मोदी जीतिहैं, केहू कहे नहीं, प्रियंका गांधी जीतिहैं। हाँ, तो एक जने कहिन कि भैया प्रियंका गांधी जौन है, उनके जो नकुना है, उनकी दादी से मिलत है, तो उ नहीं जीतिहैं। केहू कहे हम चौकीदार हन, केहू कहे हम चौकीदार नहीं ना, केहू कहे चौकीदार चोर है। हाँ, अब जान परे दुनिया के बतलाए। हाँ, केहू कहे नहीं, ये जीतिहैं, वो जीतिहैं। अरे लड़ मरे, चौ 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 लगाए रहे। हाँ, हम अपने मनम कहेन, हम भैया केहू जीते का करे क है? हाँ, केहू हमरे घरे का गल्ला पानी धइ जाए? हाँ, खुदे कमाए के, खुदे खाए के, काहे लड़त हो? जे जीते जीते दियो, औ का? मुला फिर आपन यही रहा, हम तो आपन चारों कइती देखत रहेन। ओ भैया फिन का भा, वतने में आए गा उ काला कोट पहिरे, उ आए गए टिकट चेक करब। हाँ, टिकट चेक करैया आए गए भैया। तो सबसे कहे टिकट, टिकट। तो भैया हमहू सभे दिखाएन आपन टिकट देखेन। हाँ, तो तबले देखी थे कि एक मनई बैठ रहे, नीक नीक सूट बूट पहिरे रहे। ओ भैया घुस गए गुसलखाना में जाए के, बंद कर लिहिन। हाँ, अब जौन है टिकट चेक करे वाला चला गा, आपन निकर गा, जो निकर गा तो निकर के आए। हाँ, तो मालिक हमार बताइन, कहिन देखियो टिकट नहीं लिए रहा, लुकाए गा रहे, तब हम जाने पावा। हाँ, बच गए, बच गए वे। तो यही सब हुअत रहा। हाँ, हम तो गए, हम बार बार जाई गुसलखाना वगैरह। तो हम जौन हमार सीटिया रही, वही के सामने में एक ठो जौन है बूढ़ा बुढ़ऊ बैठ रहे। हाँ, तो दोनों जने बैठ रहे, तो हमरे मालिक से कहिन, "ई बताओ भैया, ई दुल्हनिया जौन है, ई पहिल दाईं बैठी है रेलगाड़ी में?" तो ये कहिन, "हाँ।" कहिन, "अच्छा, जाने कस के जान गए।" तो मुला फिर हमहू से बतलाए, बतलाने बहुत नीक मनई रहे। हाँ, तो अपन बतलाए बतलाए हमसे पूछिन, कौने गाँव के हो, कहाँ जाती हो, सब पूछिन, हम बताएन उनका सब। फिर हमसे कहिन, "बिटिया, खाना खइहो?" तो हम कहेन, "खाना तो हमहू लाई हैं।" तो कहिन, "रुको, हमरे सबके साथे खा लियो।" तो भैया खाना निकारेन, खाना निकारेन और कागजे के चमकौआ जौन है थरिया लिए रहे, हाँ, चमकौआ। तो हमहू के दिहिन, मालिको के दिहिन हमरे। भैया खाना निकारिन, खाना जौन है पूड़ी, हाँ, आलू के सब्जी, निछान आलुए रही, आलू के सब्जी, अचार, हाँ, नमकीन धरे रहे। अरे हरी मिर्चो दिहिन हमका, हाँ, कहिन लियो मरचा खाइ लियो। हम कहेन भैया, तो हम कहेन कि उनसे, हम कहेन कि हमहू धरे हन खाना। कहिन तू का लाई हो? तो हम कहेन हम तो भाई मकई की रोटी बनाई रहेन और नून मिर्चा धनिया अपन बूक लिए रहेन। हम कहेन खाए के होए तो बताओ, तो कहेन कि हाँ, चूल्हा के रोटी होए तो खाबे। तो निकारेन, हाँ, हम ऊ खाए, हम तो भैया नीक नीक खाना खाए, सब उनके पूड़ी सब्जी, हाँ, मन भर खाए, बहुत नीक बनवाए रहे। तो हम आपन भैया खाएन, उनसे सबसे बोलत बतलात हम सबही आपन पहुँचेन भैया। ट्रेनिया रुकी, हाँ, कानपुर आएगा। अब सुनो, अब हाल सुनो तू, अबहीं सब नीक रहा। अब भैया जो उतरे के जून भए, अब जौन है सबही गेटे पे खड़ा भए के, चढ़े वाले चढ़त जाए, हाँ, उतरे वालेन का उतरे न दिए, कौनो जतन ठेलम ठेली कइके सबही नीचे उतरा। अब नीचे उतरा, जौनी कइती देखी, मूड़े मूड़ देखाए, मूड़े मूड़ देखाए। हाँ, अरे, यतना मनई जान परे कि प्रयागराज के कुंभ होइगा। हाँ, हम कहेन, अरे, हम हेराए ना जाई। मालिक के हम पकड़ेन बूसट, हाँ, मालिक सामानो थामे रहे भैया दूनो हाथे, हम इनके बूसट पकड़ेन, कौनो जतन हम छोड़ेन नहीं, हम कहेन, भैया हेराए जाई, हाँ, परदेस मा। तो फिर जौन है कौनो जतन निकरेन, हाँ, स्टेशन से बाहर हम सबही। जो बाहर निकरेन तो विक्रम किहिन, फिर रामा देवी पहुँचे अटे जाए के, दीदी खियाँ गए। तो भैया ई तो रहा रेलगाड़ी क हाल। मुला नीक हमका बहुत लाग भैया, बहुत नीक लाग, सबसे नीक लाग लोग रेलगाड़ी में पंखा लाग रहा। बताओ केउ सोच सकत है, तू सबही कबो सोच सकत हो तू बच्चे, रेलगाड़ी में पंखा? हाँ। ओ भैया, अरे, अगर तू सबही कबो रेलगाड़ी में बैठा हुओ, तो हमका लिख के बतायो, केस लाग तू का। हाँ, तुहू सबही तो कबो बैठे हुइहो पहिल दाई, ओ जे ना बैठा हुए, हम यही ताई बताए दे, हम कहे, भैया, बहुत जने ना बैठा हुइहैं, तो जान जाओ, यस हुअत है, और कबो बैठ के देख लिहो, केस हुअत है, ठीक है। अच्छा सुनो, अब जाइत है, हाँ, बूढ़ा का हमरे जनबे करत हो सो भाई, जानत हो ना, का बतावे के अब तुसे सबसे, हाँ, बरबराए लागत ही, हाँ, अब्बे बरबराए लगिहैं, कहिहैं हम दिखाए ना परी बस। तो भैया जाइत है, और तू सबही हमका लिख के दिहो, हाँ, जो रेलगाड़ी में बैठे रहे हो तो केस लाग रहा, ठीक है, चलो चलित है, हाँ, जय राम जी की।